तनका दे दे, डिब्बी लाई के डाल ले। अरे अम्मा, ज्यादा नमक ना खावा करो, बीपी हाई होइ जात है। बीपी नाई, कुल हाई होइ जाई। बिना नमके के हम्मे नीक नाई लागत है दाल और साग, जाने, जब तक नमक ना पड़ा हुए। बेटवा कहत बाटे, पढ़ा लिखा बेटवा के ज्यादा पता है कि तुमका ज्यादा पता है? मने तुमका का लागत है, हम पढ़े लिखे ना हैं तो हम कुछ जनते ना हैं, बीपी हाई केका कहा जात है? ला रे संगीतिया, दे दे नमक, अम्मा कहिया ना ई खाई ना। नाई, हम ना दियबे, नमक नुकसान तो करता है ज्यादा। तू यही सबके बाती में आई जात हो संगीता, जब तक लइबो ना नून तब तक हम खाब नाई। हमका धीमा नमक एकदम नीक नाही लागत। दे दे बिटिया, नाई तोर अम्मा ई खाना ना खाई। नम नम नम। नम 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 नम। अच्छा अम्मा, अब हम जाइत बाटे ड्यूटी पहियन। हमहू जाइत बाटे आम रखावे। देखो, आम रखावे जात तो हो, लेकिन चार मर्दन का बटुए के गांजा वांजा ना पिए लागो। कल यहाँ आधा बोरिया आम झुआई गया है, हमें सब पता चला है। अच्छा चलो ठीक बा, काल दू ठो यार दोस्त आए गए रहे, बैठ ही गए रहन। चलो आज नाई बैठब। चलो ठीक है अम्मा, हमहू जाइत है। क्यों है हो जिज्जी घर मा? हाँ हयन बहिनी, चला आओ घर मा, यह खाना खाइत है। कहाँ हो बहिनी छोटका बहिरियानी आज? काकी, खाना निकाल दिया, खाई लियो। अरे नाही संगीता बिटिया, तोहरे सब खाओ, हम खाए वाए गए रहन आम रखावे, तो कहन लाओ यहीं से जिज्जी से मिली ली। हेलो संगीता बिटिया, रख दियो खानवा, अब्बे खाइत है। अरे नाही हमार जिज्जी, खाए लियो, नजर टोना नाही लगाए, हम खाए का आयन है। अरे नाही बहिनी, अब तू बैठी है तो कि तो तुहू खाओ, अकेले खा तो हमका नीक नाही लागत। ई बताओ बहिनी कि संगीता के बियाहवा कहूँ ठिकान कि नाही? कहाँ से बियाह गवन करी, सोचित बा पहले लड़कवा के कई ले दान दहेज मिल जाए। गरीब मनई है, कहाँ से देबे दान दहेज? पहले मिल जाई तो उहे उठाए के संगीता के बियाह हम दे दियब। अरे बहिनी, बड़ा दिमाग लगायू, मने खरीद के न दे पइबो संगीता कहियन? मने खरीद के कहाँ से दे दी बहिनी, गरीब मनई है, 10-20, 5 बिस्सा खेत वाले। एक मारा कहित बा कि हमरे लड़कवा के कोनो अच्छे घरे, बड़े घर से रिश्ता लगवाओ, तो उन्हें आवे दहेज लइके ढेर सारा। वैसे सही बताई, बिटिया होइ गए बा बियाह करे लायक, पहले ओकर बियाह कइ देवे के चाही, तब बेटवा के करे के चाही। अब का करी बहिनी, गरीब मनई है, कहाँ से नहीं हम देब दान दहेज बियाह करब। हाँ बहिनी, दहेज वहेज का तो आजकल रिवाजवा एकदम से नहीं बगत गया बाटे। अच्छा ठीक बा, खाए पी लियो, हम जाइत है अपन आम वाम रखाइब, नजर में होई कहूँ रिश्ता तो बताइब। ठीक है बहिनी संगीता बिटिया, तब चलित है। नम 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 नम। बिटिया, घर का काम धंधा कैली हूँ, हम जाइत बा गोबर पाथै। ठीक है अम्मा। हे भैया, हमरे क्लासो में थोड़ी नकचिपटही नकचिपटही लड़की रही ना, का बताई तुमसे, इतना हंसी लागत रहा देखे। बेटवा रे, हे बेटवा, कौनो जरूरी बात करे है तोसे। अरे वाह, हमरे भौजी आवे वाली हैं, हमरे भैया जल्दी से बियाह कर लियो। अरे चुप रहो तैं, पूरी बात तो सुने दे। तोर बुआ बियाह लगवाए बाटी, लड़की खूब अमीर खानदान से है, खूब भर भर दहेज दे हैं। हे अम्मा, दहेज के हम खिलाफ बाटी, ना तो हम दहेज लेबे और ना दहेज हम देबे। हम ऐसी लड़की से शादी नाहीं करबे कि जौन दहेज लेके आवे, जानियो। हे भैयो, ई का कहत हो तू, हाँ? हमें सब गरीब मनई बाटी, कहाँ से नी तोहरे बहिन का दहेज दियम? और तहार दुलहिन दहेज लेके आई तो वह दहेज उठाए के तोहरे बहिनी का दे दियबे। ना हम अम्मा दहेज लियब और ना दहेज दियब, जानियो। बिना दहेजो के लड़के मिल जात है, जानियो। बिना दहेज के लड़के जो ना है, उनके में संस्कार और बढ़िया लालचो नाहीं रहत है, वही से हम बियाह करब। और जौन दहेज के लालची होते, वह लड़के अच्छे नाहीं होते। एक बात का गांठ बांध लियो अम्मा, और ना हमें दहेज चाहिए। एकदम सही बात बोलत बा हमार बेटवा। अरे तू वही अपने बेटवा के कहे महिया आई गयो बाटे, इनके कहे से बिना दहेज के शादी हो जाई। अरे इनके करम लई लेबे तो उहे उठाए के बिटिया के दे देबे। काहे का देवे के परी? जब हम दहेज लेबे नाहीं तो हम दहेज देबे काहे? तो हमें अपने बेटवे के विधि के लड़का हियरे के परी ना। हमरे बेटवा का सोच एकदम सही बा, ना तो दहेज लेना है ना दहेज देना है। तो ठीक बा, बाप पूत मिलके बिना दहेज के दामाद हेर लिहो। आजकल जहाँ हेरे जाओ तहाँ दहेज मांग लेत है ठूसी के। हेरत जाओ बियाह दोनों जने बाप पूत, हम चलन। हमें तोहरे ऊपर ये बहुत गर्व है हमार बेटवा। अच्छा चलो अब हम जाइत बा सोवे। ठीक है संगीतवा, तहूँ जा सोओ, तोका सुबेरे उठ के सारा काम धंधा करे के रहत है। जल्दी जल्दी झाड़ू मार दे, अब भैया ड्यूटी पे जात बाटे, नाश्ता पानी बनाई दे। ए बहिनी, नाश्ता पानी कुछ नहीं बनायू का? भैया आज बहुत जल्दी तैयार होइ गयो ड्यूटी पे जाए का। हाँ, बहुत जल्दी तैयार होइ गया, थोड़े के इमरजेंसी काम बाटे। अच्छा ठीक बा, हम जाइत है बहरे नाश्ता पानी कर लेबे। हे भैया, ऐसन कौन काम करे के बा, हमहू तो बताई दियो। हे बच्ची, सरप्राइज हुए, संझक बताई। सरप्राइज? ऐसा कौन सरप्राइज लावत बा भैया? अच्छा ठीक बा, अच्छा ठीक बा, हमहू जाइत है तब बनाइत है खाना पानी। बढ़िया से पजिया पजिया लगाओ तेल नानी नहीं के। काल का ससुरे जाबो, ससुइया तोहर खोपड़िया में तेल लगवाई, तो कही कि दुल्हनिया के कौनो सहूरे नाहीं बा तेल पानी लगावे का। अरे अम्मा, तै तो और सास सास लगाए रहा थी जब होता तब। तब और का, मने ससुरे ना जाबो तो वहीं बैठाए रहबे हम का? बढ़िया से खोद खोद लगाई दियो पूरे बारे भरे में है तेल। लियो अम्मा, बढ़िया से तो लगाए दिहन बाटे तोरे जुरवा के बिचवा बिचवा महिया। आज भैया कौनो सरप्राइज के बात करत रहे, संझा तो होई गए, लेकिन अबहीं आए नाई। का भुन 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 लगाए है वो? ए अम्मा, भैया कौनो सरप्राइज लाई आज। सरप्राइज? ई सरप्राइज का हुअत है? अरे देख लिहो अम्मा, सरप्राइज का हुअत है। अम्मा रे, हे अम्मा, हे देख। भैया, ई के हुए? ई के का लेके आयो है? हे बच्ची, हम लव मैरिज कर लिहन बाटे। कोर्टवा के वही शादी कियन बा, ना दहेज के झंझट, ना लियन, ना दियन, ना कौनो खर्चा। ये हुए काजल, और इनसे हम बहुत प्यार करी थे, ये हमसे बहुत प्यार करत ही। अरे भैया, अब तो नाई घर मा ना सूत, ना सलाह, कुछ लिहो, बस तुरंत गए कोर्ट मैरिज कर लाए, हमरे पूरे सोच पर पानी फेर दिहो। हे, चाहे मारो चाहे गरियाओ, अब तो हम बियाह कइ लिहन बाटे। अगर तुहें पतोह नाई स्वीकार बाटे, तो जाई हमहू कहूँ अलगे लइके रही। जहाँ ड्यूटी करित बा, वहीं किराए पे कमरा लइ लेब। देख ले झिनकू के बप्पा, अब ये हम्मा ई घर छोड़े के धमकी दिए लागे, इतना बड़ा होई गए ये। तो बिना मर्जी के बियाह कइ लिस, अब घर छोड़े के कहात है, बताओ ले हाल, ना कौनो सूत ना सलाह। अरे अम्मा, तो वहाँ कवन गलत किहन बाटे? तुहें पतोह चाहत रही, हम बियाह कइके लाए आए, ना कौनो लेनी ना देनी, ना कुछ, नाई स्वीकार करे के बाटे, तो जाई हम अलगे लइके रही। हे नई दुलहिन, तोहार यह घर मा स्वागत बाटे। हे भैया, तू लइके जाओ इन्हें घर मा, हम तोहरे अम्मा का समझाइत है। बहुत नई दुलहिन का स्वागत हुआ था, जान परत बा इन्हें सब कुछ पता रहा। बस सब कुछ पता रहा, हमार बेटवा सब कुछ हमें बताए रहा। सब कुछ तुमका पता रहा तो हमें काहे नहीं बतायो रहा? हाँ, हम जानत रहन कि हमार बेटवा काजल से प्यार करत बाटे और हमें न दहेज लिए का, न हमें दहेज दिए के बाटे। हम कहन कि जाओ कोर्ट मैरिज कर लियो, हमरे सहमति से किहिन बाटे। आए तो गयो तू काजल यह घर मा, लेकिन तो तुहू का निकाल के न छोड़ेन यह घर से, तो हमारो नाम मोटका देवी नाही। बिना दहेज के आए के मुँह उठाए के पहुँची। हमका तो दहेज वाली पतोह चाहत रही, जौन दहेज हम अपने बिटिया के दई दीत, लेकिन हम तुहें रहाय तो न दियबे। ऐसा कलाकारी करबे ना कि तुहका हमार बेटवा धक्के मार के बाहर निकाल दी। ए भौजी, तोहार यह घर मा स्वागत है। अम्मा जौन कुछ भी कही नहीं, ओका दिल पर ना लिहो। जाओ अपने घर मा थोड़े देर रेस्ट करो, हम बनाए के कुछ लेके आइत है। ठीक है ननद जी, thank you. ए बच्ची, हम तोहली तोहरे अम्मा के समझाइत बा, भाई उनके गुस्सा हाई फाई है, और तोहली तू अपने भैया भौजी कहे चाह पानी बनाए के पियाओ तो। ठीक है बप्पा, जाइत है। हाँ, हमरे मर्जी के बगैर देखी था कैसे रहत ही। अरे रहाई दियो यार, गुस्सा ना करो, लड़िका हुए अपने मने बियाह कैलिस तो खर्चा तो बची गया, वहू बचा, हमरे लोग का बची गया। अरे जान से भाग के, हम बैठी रह जो अकेले, हम बात करे के मूड में केहू से है नहीं। अरे थूक दियो यार गुस्सा, तोहार पतोहिया आए बाटे, स्वागत करो ओकर। तू ना जाबो, रुको, हम ही चली जाइत बाटे। चलो मीठे में खीर बनाई ली थे, पूरी और सब्जी बनाई ली थे, सब खाए ले हैं। आई गई सबेरे सबेरे भीतर संभार, का जनी के इनसे कह दी रहा, का बनावत ही रे पतोहिया? अरे सासू अम्मा आई गई, देखो सबके लिए खीर बनाई बाटे। अच्छा ठीक बा, खीर बनावत ही तो वही वसरम दूध धराए बाटी, जाओ ले आओ, हमरे चले भूत नाई लागत बाटे। ठीक है सासू अम्मा, तू बैठो, हम जाई थे लेके आई थे। हाँ ठीक बा, जाओ। बा तोहरे आज खीर में ऐसा नमक डालब ना कि जौन लेके आ है हमार बेटउआ तुम्हें उहे खेदी। एक पैकेट नमक लाए है, लाओ छोड़ दी बा, हमार काम होई जाई। हमार बेटउआ जैसे खाई तैसे उन्हें आज भगाई दी। चलो हमार काम तो होई गए, अब लेके आई बढ़िया दहेज वाली पतुआ हम। लियो सासू अम्मा, दूध दूध लेके आए। हाँ ठीक बा पतोहिया, दूध धई दियो और खौलाए उलाए लियो। हम चलित बाटे कुल्ला दतुइन कई के तब आइत है। देखी हमार खीर उर बन गया कि नाही। हाँ बढ़िया महकत तो है। का हुए काजल, का बनावत ही? आए जाओ बैठो, खीर बनाए है, मीठा से पहले शुरुआत किहन है। खीर तुमका पसंदो रहा, लंच में लेके आवत रहन तो रोज खात रहो। हलो खाओ गिलासा में खीर बढ़िया चम्मच से निकाल निकाल। हाँ खाए, अब खाए के बाद घर से निकालत है तुम्हें आज। हाँ बहुत बढ़िया खीरिया महकत बाटे। हाँ काजल, आज तक जिंदगी में हमेर खीर नाई खाएन। अरे ऐसे कैसे है, खीर में तो हम नमक डाले रहने का, कैसे नीक लागत है। नाम नाम नाम। कितनी टेस्टी खीर बनी। सच में यार काजल, इतनी टेस्टी खीर बनी रही कि एकदम से मन भरी गए। अब हम चली थे ड्यूटी पर। चली हमहू देखी कितना टेस्टी खीर बनी बाटे। नाम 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 नाम। ए, थु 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 थु। एमा तो बड़ा नमक भरा है, तू पूरा नमक वाली खीर खाई गए। अरे हे काजल, खीर में नमक हुए चाहे चीनी हुए, लेकिन प्यार के मिठास तो भरा रहा, यही से बहुत मीठ लागत रहा। लेकिन एक बात हमरे समझ में नहीं आवत है कि हम तो चीनी डारे ना, हमरे पूरा ध्यान है हम चीनी डारे रहे। चलो होई जात है कबो कबो गलती से मिस्टेक, अब हमका जाए दियो। कितने अच्छे स्वभाव के है, देखो गलती से नहीं नमक पड़ गया तबो पूरी खीर खाई लिहिन। अब तो दूसर खीर बनावे का परी, एमा तो पूरा नमकवे परा है। ए बहिनी मोटका, सुने ना बिना दहेजन के बियाह शादी कइली हुआ, तोहार बेटवा कोर्ट मैरिज के आवा है। हाँ बहिनी, ले तो आवा है, इतना कोशिश करित बा कि कौनो मेर के पतोहिया कहीं नी फंसाए दे, हमार बेटवा ई भगाए दिए धक्के मार के, लेकिन कौनो उपाय काम नाई आवत। अरेंज मैरिज करी थी तो कुछ दान दहेज मिलत, उहे दान दहेज दे के अपने बिटिया के बियाह कइ ले। लेकिन ई जौन चंडालिन आए बा लव मैरिज कइ के, ई एक्को पैसा कुछ लइबे नाहीं कीन, अब बताओ हम कैसे अपने बिटिया के बियाह करी? अच्छा, तो सासू अम्मा जौन हम दहेज नाहीं लेके आए हैं, वसे इतना रिसही रहा थी। एक काम करी, जौन नौकरी कइ के हम पैसा जमा किया है, जौन हमरे नाम एफडी रहा, वो तूरी के लाई के इन्हें दइ देई, तो उन्हें खुश होइ जाए। हमार बेटवा इतना दहेज पाइसी, इतना दहेज पाइसी कि घर भरि गया है, लेकिन तो एक नाई दुई बिटियन के बियाह हम वहाँ कइ दिया। अच्छा बहिनी, अब हमें ई चलाई दियो। अच्छा ठीक बा बहिनी, आवा करा करो कब्बो कब्बो अतर कुतर। सासू अम्मा, तुमसे एक ठो बात करे का है हम्मे। का बात करे का है हमसे, आयु बाटे? हे सासू अम्मा, एक दाई हमसे बताए होतू कि दहेजे खत्ती इतना रिसही परी बाटे हम, तो हम लइ ना आए होई। जौन नौकरी कइ के हमार एफडी रहा, कुल बटुअर के 10 लाख रुपया लइ आए बाटी, जितना हमरे माई दादा दिए थे, उतना हम लइके आए बाटी। हले हो, आज के बाद में हमसे नाराज ना रहो। 10 लाख? हे पतोहिया, इतने दिन से हम तोसे गुस्सा रहन ना, अब हमका माफ कइ दे। अब तो यही पैसा मा हम अपने बिटिया कई बियाह कइ दियबे। ठीक है सासू अम्मा, अब तो नाई नाराज है हमसे। अरे अब काहे गुस्सा रहा बहिनी, अब चली बाटे रिश्ता हेरबे, एक ठो हमार बहिन एक ठो रिश्ता लगाए रही, कह दी पठाई दिए, चट मंगनी पट बियाह कइ दिया जाए। अच्छा ठीक बा सासू अम्मा, हम जाइत बा अब काम धंधा कइ लिया। सुनो जी, जौन 10 लाख के हमार एफडी रही, वका तोड़वाए के आज हम सासू अम्मा के दइ दीन है, काहे का कि उन्हें शिकायत रहा कि हम दहेज लइके नाई आन है। हाँ, का करे दइ दिहू? हमार अम्मा तो यह चाहत रही कि दहेज वाला दमाद हेरब, लेकिन हम दहेज के खिलाफ बाटी, ना हम दहेज चाहित है और ना दहेज हम अपने बहिनी का दियबे। हमार जौन फर्ज रहा तौन कइ दिहन, टोला पड़ोसिन सबसे कहत रही दहेज नाई लइके आए, दहेज नाई लइके आए, तो हम अपन एफडी जौन रहा तोड़वाए के दइ दिहन। चलो ठीक बाटे ना, चल के अब सोई जावा जाए और सबेरे अम्मा से बात बात करबे कि इतना पैसा घर मा धरब ठीक नाई बा, चल के वका बैंक मा हियनी जमा कइ दियो। अरे वाह, लड़िका तो बड़ा सुंदर लागत है। अरे अम्मा, भैयो भौजी का बलाई लियो। अरे तै चुप रहो, लड़िका बड़ा सुंदर बा, पढ़े लिखे बा, ही साथे बियाह तय कइ दीत बाटे, और दान दहेज के फिकरे नहीं बा। अरे ठीक है भैया, आई गयो, अम्मा बलाए है, हमार शादी बियाह तय करत बाटी। अरे अम्मा, तो एक दाई हमरे लोग का बलाए लिया, हमरे सब घर के सदस्य होई। अरे का तोहरे लोग का बलाए लिया, आए तो गयो। देखो लड़िका ठीक बाटे, पूछ पाछ लियो जौन पूछे के होए, अब बियाह हम तय कइ दी। हमका तो हमार दमादी लाखों में एक दिखाई दियत है। भैया, का करा जात है आप? कुछ कमावा धमावा जात है कि नाही? कुछ नाही, मम्मी पापा रहत है बाहर लंदन में हिया, और बियाहे के बाद तुरंत आपन बिजनेस करे वाला हन। बिजनेस? तो काहे के बिजनेस करे वाले हो, कत के? देखो सासू अम्मा, बियाहे से पहले आपका हमें 10 लाख रुपया दिए के पड़ी। हम बढ़िया बिजनेस कइ लेबे, ओकरे एक महीना बाद तब शादी करबे। अरे कौनो बात नाई है भैया, आजकल तो रुपया पैसा देही के परत है दान दहेज, तो 10 लाख रुपया ले लियो, अपन धंधा बिजनेस करो। हे अम्मा, न बियाह भय न शादी भय, ऐसे कैसे पहले में 10 लाख रुपया दे देबो? अरे बिटिया, आजकल ऐसे हुअत है, तोरे भौजी निहायत नाई कि खाली हाथ है चलाए आवे कोर्ट मैरिज कइ के। आजकल बियाह करे के है तो पहले ही पैसा कौड़ी दिए के परत है। अम्मा, लड़िका तुमका ठीक लागत बाटे, 10 लाख रुपया पहले में मांगत बा, ई कैसे कमाए खवाई? तू चुप रहो जाने, आजकल बिना दान दहेज के बियाह शादी नाई होत। अगर अपने बहिनी के बढ़िया चाहत बाटे तो दिए दियो पैसा, बढ़िया बिजनेस डाल लिए और कमाए के अच्छे से खिलाई, फूलन पर राखी। महतारी बाप लंदन रहत है। तो ठीक बा, हमरे ओर से नहीं तो रिश्ता पक्का समझो। ठीक है बेटवा, लड़की तुमका पसंद बा तो अपन चल के बिजनेस उजनेस कर लियो और तब वही लागे बियाह किहो। देखो सासू अम्मा, अबही ना हाथों हाथ पैसा मिल जा तो जाए के हम बिजनेस के काल्हिन से तैयारी कर ली। अरे काहे नहीं भैया, बैठो, हम 10 लाख रुपया धरे हैं, अब्बे लेके आई तो है। ए भैया, ई जौन अम्मा करत बाटी, हमें अच्छा नाई लागत है। ऐसा नाई केहू के ऊपर तुरंते विश्वास कर लेवे के चाही। अम्मा के आँखी पर ना दहेज के एकदम पट्टी बंधी बाटे। देखो भाई अम्मा काव काव करत ही, अम्मा के आगे तो बप्पा के नाई चलत। जाओ भैया, अब्बे हम फोन पे कइ दीत बाटे तोहरे मोबाइलिया पहियन, ठीक है? ठीक है सासू अम्मा, हम जाइत बाटे, शाम तक के पूरा पैसा ट्रांसफर कइ दियो हमरे अकाउंट में। का भे बेटवा, तोहार अम्मा सदिया बियाहवा तय कइ दिहिन? हाँ बप्पा, बियाहवा तो तय कइ दिहिन अम्मा, और 10 लाख रुपया ट्रांसफर कइ दिहिन। का बहुत लालची रहा बप्पा, हमें तो ठीक नाई लागत रहा, लेकिन का बताई, अम्मा के आगे चला नाई। संगीता के बप्पा हो, ए संगीता के बप्पा। का हुए रे मोटकी, इतना तेज काहे डरान बाटिस तैं? का भय है? अरे संगीता के बप्पा, अब का बताई तुमसे हम, 10 लाख रुपया लइके भागी गए, ओकर पता लता नाई है, फोनो नाई लागत, स्विच ऑफ बतावत बाटे। अरे तो संगीता के बुआ के लगा फोनवा करो, जे सदिया लगाए रहिन, वो तो बतइहैं कि कहाँ बाटे लड़िकवा। करे रहन उनके लगा फोनवा, वो फोनवा नाई उठावत बाटी, बड़ी देर में उठाई तो कहत बाटी कि उ लड़िकवा घर ही नाई बाटे, घर में ताला मारा बाटे। देखियो अम्मा, हम कहत रहन कि केहू के ऊपर ही मेर विश्वास तुरंत ना करियो, ई लड़का जब पहले से इतना लालची है तो बाद में का करी? अब लियो भुगतो, सारा पैसा लेके भागी गए। अब का करी, हमार बच्चा, हमसे गलती होइ गई, माफ कइ दियो सब जने हम्मे। हम दहेज के लालच मा पड़ि गएन ना, पतोहियो के हड्डी उड्डी कुल तोड़वाए डारेन और बिटियो के सदियो ना कइ पाएन। हम सोचेन कि दहेज दियब तो हमरे बिटिया के शादी बहुत बढ़िया होइ जाई। देख लिया गे भैया बहिनी लोग कि मोटका देवी के साथे का भा, तो आपो सब एका अपने मन मा धइ लिया जाए कि दहेज लियब और दियब सब गुनाह बाटे, जे दियत है तेउ गुनाहगार बाटे। केहू के ऊपर ऐसे तुरंते विश्वास नाहीं कइ लेवा जात है बिना घर दुआर देखे। तो यही सनी अगर मोटका देवी का कहा माना जाए तो दहेज प्रथा का बंद करावे का पूरी है पूरी कोशिश करा जाए। धन्यवाद।